अरे, का सामान मंगाए रहे, देख लइके आई बाटेन। अरे, वो ऑनलाइन दूल्हा मंगाए रहे। का कहे? तू कैसे ना मनबा, हम चुम्मा लगे रहब। फालतू बात ना, चुम्मा सम्मा ना हो, ठीक बा? अरे मोरी माई रे माई, जानता हो बिटिया, तोहार हम देखुआरी करत करत एकदम थकि गए, हमार गोड़ हाथ एकदम फाटइ लाग। अब लागत बा कि तोहार बियाह शादी न होए। अच्छा, हमार बियाह शादी न होए त का हम जिंदगी भर रंडुई रहब का माई? वैसे तोहार चाल सहूर बाटे, पचासन लड़के तो देख ही जाए, एको सेट होत बाटे। अब सारन हमका नाय पसंद करता तो हम का करी? हाँ, वैसे हमरे अंदर कौन खराबी बा? इतना नीक ही, सुंदर ही, लंबी तड़ंगी सब कुछ है। लंबी तड़ंगी सब कुछ हऊ, एक कैसे कैसे पास करे रहा, ओका तो तू नहीं आई हो। तो का करिए, लड़के से बियाह कइले? एक तो करिए रहन ससुरा, ऊपर से ऐसे ताकत रहन तिरछा। अरे हम कहत है जब कतौ ना सेट होत बाटे, जौने मिलत रहा वही से कइले हो तू, फुर्सत हो जाते, नाहीं ते अपने साथे साथे हमहू को हिमरेती जावत हुआ। देखा, हम करिया कलूटा काना कोतर से न बियाह करब, जानू कि ना? हम बढ़िया स्टैंडर्ड लड़के से बियाह करब, जानू? जहिया हमरे दुआरे उतरे तो गाँव देश के मनई कहाँ, हाँ, फलानवा के दामाद आटई। अच्छा चला, जब तोहका बढ़िया लड़किया मिले तबे बियाह करू, एकरे बाद तो बियाह सियाह तोहार होए ना। हमका लागत तू ये जनम में रंडुए रहबू। एक काम करा, यहीं रहा, चौका बर्तन करा, जा अंदर जा, जा। कौनो लोग भाग पर आ जाई का? का कहो? कुछ नहीं। हाँ तो जाए अंदर। जात ही। ये जनम में तोहार बियाह होए ना, बियाह के सपना जिन देखा। तोहका हीरो चाही, हीरो सलमान खान लई है। रुक, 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 रुक। ए लड़की, हे, जड़ावती देवी घर कौनी ओर बाटे? इही ओरी बाटे, का हमका काहे पूछत ह? तोसी कौनो मतलब? चल हट, निकल, हट। अरे नदी गौड़, पूछा हमसे रास्ता ना, हम बताते ही रास्ता ना। घर के हमें पता चल गया, ना बताओ किथे जाए के है, हट। हाँ, चल निकल। का भगवान, कितना गरमत बाटा, चार बूनी बरस देबा, एकरे बाद लगबा खमसई। इने कहबा कि जवन आए रच के हवा सवा बही, न घरे में रहाइस बा, न बहरे रहाइस बाटई। बड़ी गर्मी में बड़ी गर्मी जातई। अरे माई रे! अरे कवन आया, तोहन हमार खटियवा तोड़ देबे का? अरे नाही अम्मा, तोड़ब ना, असिम नया ड्राइवर है ना, रिस गड़बड़ाई गया। ई बतावा, जड़ौती देवी के घर कहाँ बाटे? हाँ, इहे हमार बिटिया हवे, हम ओकर माई है, बतावा काम कवन है? ओकर माई है तो ओका बोलावा, ऑनलाइन कुछ मंगाए बाटिन। ऑनलाइन? हाँ। कहूँ मंगाए हैं, तनी देखावा तो। अरे तोका थोड़ी बताउब, उनका बोलावा, पता चल जाए। ए बिट्टी, ए बिट्टी, कहाँ बाटी रे? तोर सामान आ, जल्दी आव। जल्दी बुलावा भाई, और जगह जाए घूमे से के। अरे आवत बाटे। हाँ माई, का हुआ है? अरे का सामान मंगाए रहे, देख लइके आई बाटेन। अरे वो ऑनलाइन दूल्हा मंगाए रहे। का कहे? दूल्हा मंगाए रहे ऑनलाइन। तोरे मोबाइल पे ओटीपी के बताओ तो। हाँ, बताओ तही। बताओ। 9 हाँ। 6 हाँ। 8 हाँ। 0 6। ठीक, ठीक, ठीक। ले ला अपन सामान, तार पैसे हमरे लगे पहुँच चुका बाटे। हाँ, आओ दुल्हे राजा, उतरा। उतरा। अरे भगवान हो। भैया, ऑनलाइन दुल्हा मिले लागेन? ऑनलाइन सब कुछ मिलत बाटे, पूरा सिस्टम है। एक बात हमार नोट कर ले। हाँ। ई 7 दिन बाद वापस हो, ओकरे बाद वापस ना होए। जैसे अगर तोहका दामाद जी पसंद आए, तब तो ठीक है, हमरे घरे रही, और जैसे ना पसंद आए, तो इनका 6 दिन यूज कर, 7 दिन इनका रिटर्न मार दा, वापस कर दे। 2 साल के गारंटी है, अगर हाथ गोड़ टूटे उटे, सब सर्विस सेंटर पर आ जाए, पूरा एकदम फिट हो जाए। चला ठीक है। ठीक है ना? हाँ, हाँ। देख ला, प्रोडक्ट चेक करवा ले, बोला है कि। नाही, एकदम सब कुछ बढ़िया है, ठीक ठाक है। देखा, तो उन कुल निकला बाटे। तू कहत रहू ना, हमार बिया ना हो, बिया ना हो। देखू, ऑनलाइन दूल्हा अपने पर मंगाई लिया कि नहीं? अरे पागल, ऐसे दूल्हा मंगाए हो, गाँव के कितने बेइज्जती होए, बिया शादी होते पूरा गाँव देखते। अम्मा, केतक बेइज्जती यहाँ? आजकल पूरा देश में सब ऑनलाइन मंगावत बाटेन दूल्हा। हमरे कंपनी से 22 दूल्हा आज निकला बाटेन। 22 दूल्हा? हाँ। एक मिनट, एक मिनट रुको, पहले बोलवा वाली कुछ बोला, कैसे बाटे? ठीक है, ठीक है। ठीक है, हाँ? हाँ। अच्छा, मौरो औरो दूल्हा कुल लगाई का आवत है? अरे भाई, हमार कंपनी एकदम पूरा फिटो फिट देत है। अच्छा, दूल्हे राजा पैंटो ना पहने हैं का? अरे भाई, का 1 लाख में पूरा शेरवानी लेबू? हाँ, मौर पाए हु कम बाटे। चला ठीक बाटे, तार बहुत बहुत धन्यवाद, जोन हमरे घरे तक पहुँचाए दिया दूल्हे राजा नहीं, के। धन्यवाद के कोनो जरूरत ना है, ये तो हमार काम है। अगर तुम्हें दूल्हा ना पसंद हो, फिर ऑर्डर करो, तुम्हें दूसर दूल्हा लेके आओ। ठीक बा, ठीक बा, पानी वानी पीबा? नहीं, नहीं, हम चलत बाटी। ठीक बा, ठीक बा, चला। ए अम्मा, अगर तुहूँ दूल्हा चाहे ना, तुहूँ ऑर्डर कर दो, कंपनी से हमसे पहुँचाई देबे। चाहो जैसे दूल्हा, बूढ़ ठेल चाहो जैसे। भाग जाए ना भाई, चप्पल निकाल के ना लागल लतियाओ। थोड़ा हऊ नहीं तो आए बाटे जवन आए हियाँ दूल्हा बेचई। हे अम्मा, हमार इनका जोड़ी कैसन लागत है? हाँ, बढ़िया लागत है। बढ़िया लागत है? हाँ, बढ़िया लागत है। देखा दूल्हा, हम कौन कमी है, इतना नीक के गोर के सुघर के बाटे, लंबा तड़ंगर कुल है। अब यहीं रही अपने घरे? हाँ, अपने घरे रही, परमानेंटली के लिए। अगर बियाह भव तो तू अपने घरे गई हो तू, लेकिन अब यहीं रही। हे, तोरे रोटी बेले आवत है? हमरे रोटी फोटी ना बेले आवत, हम सिर्फ खाई थे, खाई के से ओलरा रही थे। बर्तन उर्तन ना माजे, तब तू कपड़ा उपड़ा के धोए तब? हम कौनो काम ना कर पाए, सिर्फ जानता हूँ खाए पी के लेटी थे बस। करे हेर है, तब के बनाए खियाए? तू बनौबू खियाबू हमका दुनो जने के। हम नौकर भई है, बुढ़ाई जाए तो ओकर से बनावे। का खियाई देबू त? बस सुना, हम दुनो जना टेंचू टेंचू करब, मजा मारब, और तू खाना पानी लाके बेडे प देबू, ठीक बा? देखा, हमार हाथ गोड़ अब काम नाहीं करत, हमार हाथ गोड़ बहुत पिरात है। हम खाना साना तोहका सेक ना बनाई खियाई ना पाउब। इनका जैसे मंगाए हो वैसे बनवावा खियावा अपन। ये बतावा, हमका ऑनलाइन मंगाए हो, अगर तोहर मतारी खाना ना बनाई है ना, तो खाना ऑनलाइन मंगा लेवा जाए। हाँ, सही कहा था, आज के जमाने में तो सब कुछ ऑनलाइन आवत है माई। हाँ, तो रुपया ना आई बाटे। पैसा कुल बस के चोराए चोराए मंगाऊ। हाँ, देखा। चोराए चोराए मंगाऊ, अब आज हम ताला लगाई थे। तोका अच्छा लागत है हम? हाँ, हमका अच्छा लागत। तोका पसंद है? एकदम। हम ना तीन जगह से रिटर्न भए, ठीक बा? तीन जगह हमार डिलीवरी भरी, लड़किन जौन है ना, हमका नापसंद कर दिहन, फिर हुआं से हम वापस कर उठे। अरे, उन्हन के मतिमारी रही, जौन तोका कैंसिल कर दिहन, समझा कि ना? तू इतना नीक, सुंदर, अच्छा खासा, लंबा तड़ंगा। बढ़िया ही ने? और का, हमका तो एक नंबर पसंद, हम तोका जिंदगी में कबो रिटर्न ना मारब। का रे माई? का रे माई, सहूर एक पैसा के नाई ना, रोटी बेले आवे ना, बर्तन माजे ना, कपड़ा धोवे आवे, ई काउ करे? अरे, तो मनसेधू कुल थोड़ी ना करत ही ना, कुल मेहरारू करत ही, मनसेधू खाली खात ही ना और कमात ही। हाँ, सोवे आई है ना, खाली खाई खिया। ई बतावा, हमरे के काहे ना है, हमरे सहूर बा? हाँ, के काहे ना? तो इन का हमरे रोटी बेले ना आवत है? हमरे खाए आवत है, हमरे नहाए आवत है, हमरे सोवे आवत है, ठीक बा? हमरे घूमे आवत है, और कौन काम लेबू बतावा? हाँ, तोरे हगहू आवत होए। और का, और का, और का ले? अरे, तो खाए खातिर ना हाथा गोड़ा चलावे के पड़त है। अरे भैया, 1 लाख में और का लेवइया हाथी घोड़ा? इनकर बियाह ना होता, इनकर बियाह हो गया, दुल्हा पाई गए, वही बहुत है, ठीक बा? हाँ, तो यहीं चढ़ के खाबा, के पोई के खियाए, अपन जा, अगर पोवत खात जा। अगर ऑनलाइन दुल्हा के व्यवस्था ना होता ना, ये जिंदगी भर ना रड़ुई रहती, रड़ुई। बिल्कुल सही बात है। हाँ। तू चल हमरे घर में, तोका एक बात बताई। चला। जा, जा, बात बतावा, देश कमाई, अपने मन का होई गया हऊ ना। ए काकी, ए काकी। का हवै रे? सुने तोरे बिटिया के बियाह होइ गयो, बियाह नाहीं होत रहा। अरे जैसे तोहन ताना मारत रहे ना कि हमरे बिटिया के बियाह ही न होए, कौनो निक के दुल्हा ही न मिले ना, ओइसे सुन ले, हमार बिटिया जवन निक के दुल्हा ऑनलाइन मंगाएस, ऑनलाइन। अरे हो, देखा अब दुल्हा ऑनलाइन आवे लाग। और का? तू मंगा ले अपने बदे काखे। कैसे हम मंगाई ले रे? बोले के सहूर नाहीं होत बाटे, माई काकी से कैसे बोल जात है? देखा काकी, तोरे बिटी के बियाह होत नाहीं रहा, कौनो जिंदगी न होते बियाहवा, लेकिन ऑनलाइन दुल्हा पता न कहाँ से पाई गए। केस पता नाहीं कहाँ से पाई गए, जवन निसुख के बाटे ना, हट्टा कट्टा मोट के लंबा के ना, तोहार देखते ही आँख फाट जाए। बोलावा, हमहू देख ले तोरे ऑनलाइन दमाद के। हाँ, तो हम जनते रहे, जैसे सुनबू वैसे तू भागी चली अउबू। लेकिन ठीक है, बोलाए देत हई, तोहरे देखे हमार बिटिया रांड थोड़िन होइ जाए, नजर थोड़िन लागे। ए बिटिया, बिटिया, आई लियाई का आवा दमाद जी के ता, आई, आई देखाई। केस देखाई आई हिन? और का करे आई हू? देखाई ने आई हू? अरे तू तो ऐसे बोला तो जैसे मुँह देखाई देबो उनका हम। अरे मुँह देखाई का देखबू? कहाँ आई है? हे आ, हे आ, बाटेन हे आ। अरे अब एका निकारिन दा। देख ले हमरे दुल्हा खूब बढ़िया साफ फोर के देख लेते, कहत रहे ना तोर बियाह कबहू न होते, रड़ुई रह जाबे। ऑनलाइन दुल्हा मंगाए ही। तोर बियाह कौनो जिंदगी ना होत, लेकिन पता न कहाँ से ऑनलाइन दुल्हा ही पाई। हमरी कितना सुंदर, तोरे गाँव में कौनो दुल्हा ना होई कहूँ। केहू ना होतन कबो इतना सुंदर हमका दुल्हा ना मिलते जितना सुंदर ऑनलाइन मिल गया है। जानते हैं आजकल को रुपया खेल है, पैसा फेंक तमाशा देख, पैसा फेंके कितना सुंदर दुल्हा हमरे दुआरे आके हाजिर होई गया। हाँ, तोरे माई तब 4 साल से परेशान ही होत रहे। हे देखा, भल भे परेशान रहे, लेकिन हमार बिटिया जवन दुल्हा मंगाएब ना, नंबर 1 के मंगाएब। और सुन ले, हियाँ आराम से, ऐसो आराम से हमार बिटिया, वो हमार दमाद। और जब तोर बियाह होए ना, अपने ससुरे जाबे ना, तोर बुढ़िया तोसे गोड़ मिजवाए, तोर नंदिया कहे, "हम भौजी हमार कपड़ा कचार दा", देवरवा कहे, "भौजी हमका खाना दे दे", तब मुँह छुछुआते जिंदगी बीत जाए तोर। अरे तोहरे बिटिया के ठेकान तो लागत ना ससुरे उसरे में, तब आई ऑनलाइन दुल्हा मंगाई। अरे माई, एक टकरे बोले सहू नान कजनी काऊ काऊ बोल लई जात है। दूसरा चीज तोका लागत एकर बियाह होए करियंडी के? एक तो ऐसे ही तनी करिया है, ऊपर से के कौनो लड़की ना पसंद करी, और कौनो काना कोता से बियाह होएंगे ना तो एका यूज करही और छोड़ देही जो ना पहिने कपड़ा के नाई। ऐसी का से बकवास करते को भगावा। ए, चल गेट आउट। अरे हे करियंडी, तोका देखो जन के उतारू ना रे। ओए, फुट ले इधर से, समझी क्या? देख्या, तोका देख के कितना जरत है। अबई तो खाली लड़की आई रही देखाई बरे, अब तोहार मुँह देखाई होए तब तोका समझ में आए कि हमरे गाँव में कितनी बड़ी जनता बा। तो पूरा गाँव तोहरा है का? हमार पूरा गाँव है, बारी बारी सब तोका देखी ही निहरी। लेकिन अम्मा कहूँ इनकर केहू नजर लगा देस तो हम इनके करिए ताबीज बांध देत ही। चल। नहीं। टीका लगाओ, ठीक है? हाँ। करियो टीका लगा दियो, जौन पैसा मिले देखुआरी में ना, कुल हम लेब। हाँ, और इनके गटे में की हाड़ी बांध दे। हाँ, जा, जा, जौन मन करे तवन करा। हे स्वामी, चला। तू हमरे साथे घरे में चला, तोसे कुछ पर्सनल बात करे का है। दिन भर वही घर में खाली पर्सनल बात करू, कोनो काम धंधा जिन करू, देश कमाई। आई नहीं त। ना नोखे दुल्हा मंगाए हैं, पर्सनल बात करी, चला घरे में। स्वामी हो, हम सब बकवास बहुत कइले, ठीक बाटे, तोका केथा बरे मंगाए ही, चला अब दुनो जने ना चुम्मा ले रोमांस करा जाए। छी, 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 राम, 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 राम। हम चुम्मा उम्मा ना लेब, ठीक बा? हियाँ हम आई है ऑनलाइन, सिर्फ खाब, पियब, ओकर बाद सोब, टहरब, घूमब बस, और बाकी कुछ नहीं, ठीक बा? ए, हम पागल और चूतिया तोका देखाते, इतना पैसा दे तोका ऑनलाइन मंगाए है केथा बरे, खाली सुख उठावे बरे, समझा कि नहीं? ई कि नहीं कि तू मन नाम के पति बना रहा बा? देखा, 1 लाख में सिर्फ खाब, पियब, इहाँ तोहार नाम के पति बना रहा, ओकर बाद टहरब, ठीक बा? अगर 5 लाख देबू, तब आगे बात बढ़े, चुम्मा सुम्मा ली, तब बात होए, ठीक बा? 5 लाख न 10 लाख, ई कुल बात ना भरी, समझा? 1 लाख में दुल्हा आई बाटे, 1 लाख में तोहे सब कुछ करे के पड़े। देखा, हम बताई बात सफा, हम कुछ ना करब, ठीक बा? हम तीन जगह से रिटर्न आई है, ज्यादा बोलबू तो यहाँ से रिटर्न हो। तू कैसे ना मनबा, हम चुम्मा लगे रहब। फालतू बात ना, चुम्मा सुम्मा ना हो, ठीक बा? 1 मिनट, तू हमें चुम्मा ना देबा ना? नहीं, ना देब। तो का तुरंत हम रिटर्न लगावत ही, रुका। चाहे जवन का, चाहे रिटर्न करे, चाहे वापस करे, ठीक बा? 1 लाख में चलिए, चुम्मा ले, पति बनते हैं, ओरिजिनल पति बनते हैं। होई गे रिटर्न, बहुत तोका अपने आप पे घमंड बा ना। हाँ। ऐसे तोहर चाल रहे ना, तोहे क्यों ना ले, सब तोका वापस कइ दे। अब तक तू कहत रहे, तू बहुत नीक है, सुंदर है, तोका रिटर्न ना करब, फिर मैं कहाँ से रिटर्न कर दूँ? अरे त का तोका खंभा लाई चाटब हम, जब तू हमरे साथे सोबा ना, चुम्मा ना लेबा, कौनो चीज ना करबा, तोका का करब हम, चाट ना का? फालतू बात ना, ठीक है, तू यहाँ से जा, हम चलते सोवे। आ, जाओ ना, सोवे के ना बा। तू चला हमरे घरे बर्तन चूल्हा कर, ओकरे बाद रिटर्न वाले है, तू चला जाया। देखा, हम कुछ ना करब, जब रिटर्न वाले हमका लेके जाएंगे तब हम जाब, और जब तक ना ले जाए तब तक तोरे घरे के हम दुल्हा ही। अच्छा, तो फालतू हमार पैसवा जाए का? और का, पैसा तो ले ले। पैसा ले ही, लेकिन तोसे कुछ काम करवाई ले तब। नहीं, हम कुछ ना। बताओ, हमार किस्मत ही खराब रही, अब तो पूरे गाँव में हल्ला होई गई, जो ना ओकर बिटिया जो ना दुल्हा मंगाई ले बाटे ऑनलाइन, ई तो कौनो काम के ना नदी गड़े का, तो हम वापसी करत हई। कौनो बात ना, कह देब कि ना के अंदर कौनो खोट रानी बरे वापस कह दे, खूब सुंदर के दुल्हा दूसर मंगाऊ। का भैया, बा क्यों घरे में? बाहरे निकला तो। हाँ। ई बतावा, हमरे प्रोडक्ट में का कमी है, केथा भी तू रिटर्न करते हो? तोहरे प्रोडक्ट में बहुत कमी बाटे, एकरे वजह से हमें रिटर्न करे के पड़त है। अरे भाई, का कमी है, ओका हमें बतावा, ओका जानब हम। उनका हम केथा पर लियाई का यही, हाँ? ओ कहा थी ना हम तोरे साथे सोउब, ना चुम्मा लेबे, ना कौनो काम धाम करब, तो उनका हम का करब, उनका अचार डाउब, उनका रख के हम? चुम्मा उम्मा लेम दिक्कत होत बाटे? अरे कौनो चीज के लिए रेडी नहीं होते। ई सरवा मारे हमार कंपनी डुबाए के माने। ए, कहाँ बा, बोलाओ का सारे के तो बोलावा। ए दूल्हे राजा, यहाँ बहुत मौज कइले हैं, मुफ्त में रोटी तोरे यहाँ। हाँ, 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 बतावा आई के। का साले हम का सुनता हियाँ? तो का केथा भेजे बाटी हम? देखा, 1 लाख रुपये दे बाटी ने, ठीक बा? हमका 1 लाख में खरीदे हैं, 1 लाख में सिर्फ हम खाब, खाए सोब, ठीक बा? ये जवन पप्पी मांगत हैं, घरे के काम करावत हैं, वो 5 लाख में होत है। 1 लाख हो चाहे 5 लाख हो, तो उसी कौनो मतलब बा? कंपनी हमार है यहाँ, जवन ये कहीं, ओका तो काहे करे के पड़े। देखा, हम कहीं नहीं पाओ, बताई बात सफा। ना कही पउबा? नहीं। मरबा सारे, तुम्हार कंपनी डुबा देबा, चार जगह सारे तू रिटर्न भा। बैठे गाड़ी, बैठे, बैठे। इनकर ऐसे चाल ही है ना, कहूँ सक्सेसफुल ना हो पाई। देख ले तू, एका एक काम कर, अपने कंपनी से जड़ से निकाल देना है ना, तू घाटन में जाबा। नहीं, कंपनी से ना निकारब, बहुत आदमी रहत हैं, उनके केवल काम धाम करावे के रहते, तब वो दुल्हा हेरत रहत हैं। चला ठीक है, तब ला जे, जेका इनका जरूरत होए। अगर तोहे पप्पी सप्पी वाला ऑर्डर करे खोई ना, अब 5 लाख में करा, हमरे कंपनी में नए नए दुल्हा आई बाटन 16 ठे। हे, हाथ जोड़त ही। हमहिन भेज देता काहे ना? ई देखा चले। हाथ जोड़त ही, हमें कौनो दुल्हा ना चाहिए ऑनलाइन भैया, ऑनलाइन वाला सामान बहुत खराब होत है। तू सारे मरबा, हमार कंपनी चले से पहले डुबाई देबा सारे। आओ बैठे, चला बैठे। बैठे। चला बैठे। चला ठीक है, बैठावा, ज्यादा ना बोला बड़, ठीक बा? वही कंपनी में सड़बा ना साले, पता लग जाए। हे, हे, हमार पैसवा कब रिटर्न आए? केस पैसा है? अरे! पैसा ना मिले। हेवा देखा, दुल्हा लेके चला गया ना, हमार पैसवा रिटर्न वापस ना मिला। अब हाँ, हमरे माई के पता चल गया ना, तो हमार माई मार खलरी निकोल ले, कहे बहुत अतुकार रहो दुल्हा बरे ना, ला दुल्हा पाई गयो, नदी गाड़ू वापस चला गया ना, पैसो हमार डूबिन गया, जात ही, लेकिन माई के बताइन देब, ना बताओ तो माई चोरी चुप्पा पता चले, माई बहुत कूचे। अरे दामाद जी कहाँ बाटेन, नाहीं देखात हन? अरे माई, दामाद जी गएन लेटरिन, उनका 4 घंटा होइ गया, अबे तक लौटबे नाहीं किहेन, कहाँ चला गएन? हमका लागत है भाग पर आइ त नाहीं गएन। अरे माई, इही के मारी कहत रहे कि ऑनलाइन दुल्हा जिन मंगावा, कौनो भरोसा गारंटी नाहीं होत है ऑनलाइन सामाने के, लेकिन नाहीं, लकलका रहू जवन है ऑनलाइन मंगाऊ है, अब जाए के हेरा। काव करे ना लकलकान रही, 25-26 साल के उमर होइ गए, बियाह होतइ ना बा, कौनो आवत है पसंदे न करत आए, तो हमसे रहाइस ना होत रहन, तो कैसे न करी, दुल्हा न मंगाई, बियाह न करी आपन? हाँ, तो कइ लिहे बाटू ना, अब 4 घंटा होई तो का हमरे लगा आए बैठी हो? जाए को का ढूंढ के लइके आवा, इतना पैसे तू बर्बाद करे हो ऑनलाइन ओका मंगाई के। अब का जानी कहाँ गए, लैट्रिन करे बगिया में गए, खेते में गए, किनारे में गए, का जानी कौन जगह गए, कहाँ जाई हेरई। ऊपर से केथक सहूर नाई बाटे, खाली खाए के दिन भर सोवई, ऐसे कतौ होत है? उ तो हम गाँव वाले के झूठे बहकाई थे, हमार दामाद बड़ा नीक बाटे, गोर के हट्टा कट्टा बाटे, ओकरे कुलिक सहूर बाटे। अरे तो माई तहिन बताओ, घरे काम कोनो मनसेधू करत हिन? मनसेधू तो कुल बाहरे काम करत हिन ना। अरे तब एक आध घंटा गोरू बछरू देख सकत है, नाई तो दिन भर वही घर में पिलियार रही है खाली खाई के। माई, अगर हमार मनसेधू ना मिली तो हम का करब? हमार तो 1 लाख रुपया डूब जाए। अगर ना मिली ना तो तहार हम गणासी ले मुड़ी काट के ना इनारम डाल देब, कह देब मार बिटिया दामाद लग गई। काहे पर इनारम डाल देबू? गलती तोर ही है ना, तू तो हमें पर एको लड़के ना पसंद कई पावत या। का जनी कहाँ के एकदम राजा रजवाड़ा खूब बढ़िया दूल्हा हमें पर हेरत या, बढ़िया बनावट रहे, बढ़िया शरीर रहे। हम ना हेरत है, तू हेरत है, एक कलुआ जौन पसंद करे रहे, तो ओकर नहियाए दहू है। अरे, वो महा करिया रहन, हमका देखे उल्टी होत रहन, जानू कि नाही? उल्टी होत रहन, चला हटेंगे से निकला, जाए के हेरा ओका, कहाँ बाटई? हेर के लइके आवा जल्दी से। बड़की आइन हमरे लगे ना कुछ गावई हो कि बाटेन ना, 4 घंटा से हगई गहन, गहन हगई के नारा भरई गवा बाटेन हगी के।